आओ सुखे भइया, बैठो। और कहो, का हाल चाल है भइया? सब कुछ ठीक है भइया, बस यह सोचित है कि अब की लगन मा हमार लगनवा कराई दियो, तब बड़ा बढ़िया रहत। बस और कुल तो ठीक है, अब की ठंडी में बियाहवा हम करा चाहित है। भइया सुखे, हम औरतन के एतना सम्मान करित है कि भइया बाबू का बताई तुहें कि घर के सारा सामान हम खुदे करित है। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा। का भय, का गोहरावत हिउ? हियाँ आओ, चाय बनावे क है। अरे तो कौन हम यहाँ भगवान में बैठा हैं जौन तुहें चाय बनावे क है? बनौतियो नाई? अरे चीनी नाई है। अरे यार, तहार पेट हुए कि इंडिया गेट, खाना से पेट भरे के चाही कि चीनी से पेट भरे के चाही? अबहिन कलिहे 2 किलो चीनी लायन है बाजारी से, कुल वरवाए दियो। ई कुल कलुआ के लागे दहिजरे के पूते का। कलिहे ई तू दिहो चिनिया लेके आवा, ओकरे बाद ही मा कहत है, और कुल चिनिया धोए डारिस। हम पूछेन ई का रे कलुआ। हाँ, हम कहन ई का रे कलुआ, तो कहत है कि हमरे मैडम जी कहिन है, कौनो चीज बहिरे से लाओ तो का पहिले धो फिर इस्तेमाल करो, पहले धो लो उसके बाद में इस्तेमाल कर लो। सत्यानाश हुए तहार, तू बताए नाई पायु है, कौनो मुरई गाजर नाई ना, ई शक्कर हुए शक्कर। एका धोइबो तो फिर हाथे में कुछ अइबे ना करी, तो का इस्तेमाल करबो? कि घड़ी सरफ के प्रचार करत रहो दुइनो जने कि पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। मरे हमें मिटिया मेट कइ देबो। अरे दादा, तोरे अस मेहरारू रही त कटोरा लेके भीखिए मांगी। तू समझाए नाई पावत रहिउ कि सब्जी धोआ जात है, ना कि चीनी, चाय पत्ती या उ नमकीन। समझाएन रहा, तब तक बड़ी देर होइ गए रही। अब तू ही समझाए पइबो। ई काहे? काहे कि वो तहार चेला हुए। अब ई कौन बात भई? अब ई कौन बात भई? गुरु गुरु हुअत है और चेला कभो कभो शक्कर बनी जात है। झिनकू बप्पा, एक ठो बात बताई? अरे नाही, एक नाई तो दुई चार बात बताऊ। अरे कौन हम इन्हा कह दियब तो तू चुप रही जाबू। अरे ऐसन बात है कि हंसत हंसत तू अपने आप का रोक न पाइबो। झिनकू का अम्मा, रामो राम दे, एक बात बताई। अरे तुहा हम देखित हई तो हंसे के छोड़ दियो, अपने आप हंसी निकरी आवत है, रुकबे नाई करत है। गजब बनाइन है तुहा बनावे वाले भी। अरे भौजी, तू बतिया बताओ, तब इनके बनवारी भैया के कहम तू ना आयु। अरे तू तो कमाल के चीज है भौजी, यही मारे तो कहित है कि अपने बहिनिया से हमार बियाहवा कई देतिउ तो बड़ा नीक रहत। असो लगनिया हमार बियाहवा कराए दियो भौजी, अब की ठंडी मा हमार बियाह तू कराए दियो। तू ही हमार भौजी, तू ही हमार दिल के दुख दर्द समझो भौजी। अउरे बुढ़ाई जाबो ई, तब तहार बियाहवा कराइब हम। ससुर नहीं के, अब्बे निकाल मैं चप्पले चप्पल तुह पाथी डारब। तू हमरे बहिन से बियाह करबो, 30 साल के उम्र होई गे, अब ये उम्र में ई मनई अपने नाती पूतक बियाह करावत है। अरे भौजी, तब के जमाना मा, आप के जमाना मा नाती पूतक 30 साल पर बियाह करावत रहे। हमरे जमाना मा अबहिन तो ससुरे कुल पढ़बई करत है, कहत है, "अभी तो मैं पढ़ रहा हूँ, अभी तो टाइम बाकी है।" हाँ, तो अब तू जब सरिगा जाए लागबो, तब ई तहार हम फेरा कराए दियब। अब तो भैया बियाह न होई।